हम है इंस्टाग्राम वाली मौसी। त अबहीं हम पचन खाए पी के ओलर गए हैं गाइस। ये क्या है? अरे मोरी माई, जवन चाप के सोवत है, ऐसे त कुकुरो बिलार नाहीं सोवते न। ओ my God, इ त हमको बिरा रही है गाइस। गुड मॉर्निंग गाइस, सुबह हो गई। हाँ दे नहीं, रतिया हमका बिरावत रहिन गाइस। ससुरी छुए में डेर लागत बा, कहूँ हूल के निपोरी न दे। आवा जा तोहका पचन के बैगन देखाई। बैगन। हाँ, देखा भइवा केतना बढ़िया दाँत निपोरत बा। हे या दे दुई बंदर बैठा हैं, सब मोबाइल कीड़ा हैं। इनके हियाँ सीसीटीवी निपोरा लगा बा, हाँ दे हम नाचत हई। त इनका नाम सारिका है और हमार पचन के दोस्ती 7 साल पुरानी है गाइस। अच्छा। त चला आज तू पचन अपने बेस्ट फ्रेंड और सबसे पुराने फ्रेंड के नाम बतावत जा।